है, मनीष बड़ा शैतान। मनीष बड़ा, उ भैया पौरान ही, तब्बे तो कही थे। कहाँ कोई डर के मारे ना जाता, यही गन्नो में ही। तब्बे तो तार गन्नो टूटा है सब, तब्बे टूटा है सब गन्नो तार। कैसे नहीं टूटा है? का करा जे भैया? करियो का? लाल नगर के लड़के ना। बहुत तूरत है भैया गन्ना। देखो, फूल बहा दे, तो यहाँ तूर आएंगे भैया। तो पर्ची गन्ना ना निकली भैया। सवेरे खेत तक ना आए को तो यहाँ कुल होई। संझा सवेरे भैया आवा जात है। तो अभी पता नहीं कब आवत है। ये लड़का तूर बहा ही देते गन्ना भर भैया। हाँ। हाँ। ये दिखात है ना, ये दिखात है कि जो है कि तू दिन दोपहरे जो है आवत हो, संझा सवेरे आवत हो, होते तो ये टूटा ना रहत तहार खेतवा गन्नवा। चुरैले नहीं डरात है भैया, बौरान ही चुरैले भैया। तो देखत जौन है, अगर चुरैल होत होई तो चुरैल का हम लोग देखा जे। खेतवा? हाँ, खेतवा चलो, चलो, देखिए। चलिए भैया। हाँ। ये लड़के हैं, गन्ना बहुत तूरत है भैया। अच्छा, अच्छा। हाँ, तूर बहाए दिहनी पूरा गन्ना है। बुढ़ौती में यहाँ वो तो खेत रखा हुआ है, लड़के कुल वहाँ दुनिया के मजा ली है, चली हो। मैं एकदम चुरैल रहती भैया। कहाँ चुरैल रहती? वही गन्ना में रहती, बौरान ही। चुरैल बौरान ही? हाँ भैया। क्या यार, मुझे बुढ़ौती में लागत है छठियाई हो। नहीं भैया, अब तो रहत ही गन्ना में, हाँ। नहीं, हमें लागत है बुढ़ौती में छठियान हुई। ऐसे मैं मरे के बाद कोई कोई देखत है। नहीं भैया, बौरान ही देखे नहीं आदमी। बाबा जौन मंतरवा मारत है चुरैलिया के ऊपर, वहउ नहीं काम करत है भैया। वहउ नहीं काम करत है? नहीं काम करत है, बौरान ही ऐसे काम ही नहीं करत है। अरे तो बाबा से नहीं काम करत तो बबाइन का दिखाओ। तो बाबा नहीं काम से, अगर चलते तो बबाइन का देख पाए भैया? नहीं, नहीं, देख ली, देख नहीं ली। देख पाए भैया, देख ली। बाबा ज्यादा वो हैं। देख ली। बबैनो देखाए, बबैनो मंत्र मारत है, उन्हों को नहीं काम करत है भैया। तो एक काम करो, चलो उनसे मिला दे, झलरे से ना, उन्हें कोनो जुगाड़ उगाड़ जानत होइहें, सिस्टम उस्टम, और तो हम खैर जानित नहीं हन। ठीक। अब एक ही बूढ़ पुरानिया आदमी गाँव का है तनिक, वह जान सकत है। ठीक है, ठीक है। हाँ। रुको जरा, और जब तहार बाबो नहीं काम करत हैं। नहीं काम करत हैं भैया। हाँ। अच्छा। अब देख तू, अब देख तू। ना बबाइन कर भैया मंत्र काम करत हैं, ना बाबा के मंत्र काम करत हैं। सुनो, एक मिला बूढ़ पुरानिया तोहरन मेरवा खाए, ठीक है, झलरे काका। हाँ भैया। उन्हें चलो मिलो, उन्हें कुछ जान सकत हैं, आपके बस के है वो नहीं। चलो भैया, और का? पुरानिया आदमी, पुराना। अच्छा, ठीक है, समझ। चलो ठीक है, देख लो गन्ना वन्ना, चलो चली। हाँ, गन्ना भैया, देखो तो कितना तूर भाई, नहीं, देखो कितना गन्ना तोहरे गन्ना में चुरैल लागे लाग, सब का हो गया हो। देखो कितना गन्ना, ये सब तूर भाई। चली गन्ना वन्ना को तूर के चुहियाई, चुहई नाहीं मिला है। सबे कहते शुगर और कुल पे काम आवत है, फायदा आवत है। चोरी नाज करे के तो गन्ना नहीं, बहुत जबर लाग है। जाई देखी तब 6432 गन्ना है और दुल्हनिया गन्ना है, चीनी मिल गन्ना है। आज गन्ना चुहई थे 6432 वाला, हाँ, मोट मोट गन्ना है। चली। कहाँ जाता घुलरे काका? अरे भैया, चली गन्ना चुहई। हाँ, चलो हम लोग। अरे, हमरो मना ओकरे गोलिया, गोलिया गन्ना बोया है, बहुत जबर लाग है, बहुत बढ़िया गन्ना है। हाँ, देखा तो है, मीठो हुई गन्ना। और चला, चली, चला और जाए। चली, तूर के चुहा जाए तो। हाँ, चलो। मोट मोट गन्ना है। हाँ, चलो। अब बढ़िया लागो। हाँ, बोलो। अरे, कहाँ रोज देखा था, देखा ना, हाँ। हाँ। गन्ना तूरी ना भैया। हाँ, हाँ। हाँ। यह देखो भैया। हाँ। यह तूरे तारे हैं गन्ना बाबर भैया। अच्छा। हाँ। ये कहा थी तो हनुमान चालीसा वालसा नहीं जानत हो? हनुमान चालीसा वालसा भैया पढ़े थे आज, हाँ। किस कलर की चड्डी पहने हो? आओ, ये गन्ना चुरैल बन जावा जे हम लोग। बता दो ना। हाँ। जरुआवा जे आई है, तब जरुआवा जी। तो चुरैलिया ही है माँ। हाँ, गन्ना ही। ये तब का करी? हम जानते हो, मुर्दा खानी वानी में चला जाइत है, हमें कौनो डर नाई है। चुरैलिया हम डरावे से, चुरैल बहुत देखन है, भूतवा देखन है, हम डराइत नाई है। तो एक काम करो ढेर काका, चलो जाओ गन्ना तोड़ लाओ, तो हम देखे थे यहाँ कि कोई आओ तो। ये तो सही में भी हो। तू बंदा मान जा। अरे, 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 अरे। रुको जरा, सबर करो। भागो भैया, भागो। गन्नियो मुन्ना। भागो, सही है, सही है। सुनो यार, हमार चुरैया सही है। अरे अब तो वो जाबिद है, हमार 400 नाहीं काम करत है। तो चलो पकड़ के दाब दिया जाए उनका। हाँ, तो वहीं पकड़ लिए चुरैया का पटका जाए। हाँ, और गन्ना तूर के चुरा ले। ठीक है, चलो। चलो। पीछे देखो, पीछे। ए जी मंगल भवन।